ओहो, अरे यार, भैया बहुत टेंशन रहत है, बहुत खर्चा रहत है, लेकिन का बती यार, मरे अतना दौरे हन, अतना भागे हन, अबहिन तक सामान नहीं पूरा होइ पइसे। भैया, लड़का के बिहाव करब बहुत कठिन रहत है। ओफो रे, कतना यार दौरे यार, अब अतना कस के करी यार, कौनो होत अगर बिना, अब चुप्पे चुप सार शादी हुई जाए, हैं? तो कोई जानी नहीं पावत। जब कोई जाने कि हाँ, कतना रुपया लगाइस है, तब जान पावे, आदमी के नाम होए, तनी समझे कि हाँ, अरे यार, कोई आवे। अरे, अरे, अमर भैया, नमस्कार, नमस्कार। अरे, आओ। नमस्कार। और क्या हाल है भैया? कहाँ रहत हो आजकल हो? अरे और यार। बैठो, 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 बैठो। तुम्हारा तो खबर है नहीं रहा अरे, यार। बैठो तो भाई। हाँ, तुम्हारा तो ई मेर होई गए। बिछाए के रखे हो। अरे हाँ, का करी, मेहमानन के आवाजाही लग गए। ठीक कियो। मेहमानन के आवाजाही लाग है, जानता। अरे, अउतो नहीं हो। अरे, अभी परसों तो मेरे भौजी पूछत रहे कि भैया, उमर भाई। अरे बाबा, नमस्कार, नमस्कार। आ बाबा, बाबा, आ बाबा, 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 बैठो बाबा, बैठो। बैठो, आओ इधर। बाबा, बैठो। बाबा, बैठो, बैठो तो बताई। बाबा, बैठो तो बताई। और कस के का हाल है बाबा? हाँ, सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। हाँ, तो भैया, सुना, लौंडवा के शादी करत हो यार आप? अरे हाँ भैया, शादी तो लगाई दिए हैं, लेकिन पूछो ना कि का हाल है, कि का बताई दी हम। का है भैया, ना पूछे? पूछे के तो पड़बे करी भैया। अरे, शादी करत हो लौंडे को, मजाक तो है नहीं। अरे, मजाक वाली बात तो नहीं है, लेकिन बात ई है, लौंडे के पीछे, अरे, अब 21 ठो बोलेरो बंधवावा है। अरे बाप रे। 21 बोलेरो बंधवा है, सात थान बिटिया वाला मांगे है, सात थान सोने के चीज बनवावा है। हैं? और जयमाल वहाँ पर बना है, और वहाँ कहे हन हमहूँ, खूब बढ़िया जयमाल बनवाए स्टेज, कि भैया कोई देखे वाला देखे, लौंडे का पठवा है, कार्ड छपवावे। अच्छा। बाबा, गवाह है? एक बात बताओ। अरे, तुमको बाबा। कुछ नहीं, छोड़ो बात। इतना पैसा खर्चा करे कौन जरूरत रहा है, बोलेरो नौटंकी है? अरे, चुपचाप शादी कर लेते हो। भैया, गरीब आदमी का इतना पैसा खर्चा करे अब जानो ना, आज के माहौल है बाबा, जब तक कोई जानत नहीं है, तब तक या अब कस के कोई जानी, जब गाड़ी निकली, चाऊं, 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 गाड़ी जब निकली, तब आदमी देखिए कि हाँ यार, अरे, ये तो फलनवा के लौंडे के बारात जात है। हाँ, फलनवा के लौंडे के बारात जात है, चाहे पिछवाड़ा बिकाए जाए। अरे, तो वो का करी तो? बर्बाद करो यार। का करी हो भाई? भाई, देखा, नाम, कुछ नाम नामी करावे। नाम में मिट जाते बाबा, है क्या बाबा? अरे, तनी रुको हम। अरे, बुढ़िया, ओ बुढ़िया, तनी चाय बना ले रे, तो उमर भैया आए हैं, तो बाबा आए हैं। बुढ़िया, अभी कल परहिन तुमका पूछत रहे। हाँ, जाओ। कि उमर भैया ना, उमर भैया, बहुत दिन पर तुम आए हो। हाँ, तो तब चाय वाय पी लियो, तब जाओ। लेकिन भैया, ये जाने ना, कपड़ा सब सूरत से मंगवावा है। नंबर एक की साड़ी, सब ये जरी वाली साड़ी, जो नग वाली साड़ी, जो जरी वाली साड़ी, जो नग वाली साड़ी, इतनी बढ़िया बढ़िया साड़ी सब। अरे भैया, बढ़िया, तो नग वाली साड़ी खरीदे कौन जरूरत रहा भैया? अरे सूरत से लावे कौन जरूरत? जब हियाँ एक से एक बाबा कपड़ा मिलत है, तो सूरत जाए कौन जरूरत? पहले बताओ बाबा, बात ये है, देखो, आज के माहौल है और बिटिया पतोहियन के मामला जनते हो, तनिको अगर वंशिल ठहरी गा, तो ओका रिजेक्ट कर दें, ले ओका पहिनबे न करबे। तो हमहू कोनो से, उसे समधिवा से कहूँ पातर मोती तय हो, आए? हमरो लौंडवा करत का है आपके? अरे लौंडवा तो खैर उसे कही थे कि न जा, न जा, वो सूरत ही में यहाँ काम करत है। अच्छा, सूरत में ही काम करत है। हाँ, वही सूरत में फैक्ट्री में यहाँ काम करत है। पहिले गवा रहा है तो कुछ धागा वागा काटत रहा है, लेकिन अब कारीगर होए लाग है, हो चुका है कारीगर। अच्छा। रुपया ठीक ठाक कमात है, ऐसी बात नहीं है। लेकिन अब सोचेन, अब सबके बिहाव होत है, कोई के मार ये होत है, कोई होत है। अरे तो ये बंधाए हन मनिहार, वो 250 गोला तो खाली आसमानी वाला बांधे है। गोला बंधवा। हाँ, अब किस भैया बारात चले खाए, भूले ना। डीजे नहीं बंधाया भैया? डीजे बंधाए हैं। डीजे बंधाए? डीजे बंधाए हैं। बढ़िया किया। मीरा डीजे बंधाए हैं। घर में कुछ रह ना जाए, हर कुछ बंधाए लेओ। हाँ। भैंस जब बेच डाल। हाँ, भैंसो चाहे बिकाए जाए। भाई, हो सकते बाबा, बाबा, बिका जमीन है इनके बिका। यह बात तो खैर सही। भैया, बेचे नहीं है। नहीं भैया, बेचे हो। भैया, बेचे नहीं है। अब बेचे नहीं है, देखो, देखो, झूठ ना बोलब, झूठ ना बोलब, बेचे नहीं हन, लेकिन 5 बिगहवा खरीदा है। गिरई धई दिया है। गिरवी रखे हो, हाँ। अब कमावा करी। कहानी तो रही, अत्ता लौंडा कहाँ कमाई ली? कमावा करी है। सूरत में कौन काम करते भैया? सूरज वही फैक्ट्री में करत है, कपड़ा वाली फैक्ट्री में। वही तो अब कारीगर हो चुका है। नहीं यार। 5 बीघा लावा, हमरे ख्याल बाबा। 5 बीघा गिरई धरे थे। 5 बीघा गिरई धरे हैं। रख के तब लाए। गिरई धरे हैं। अब बढ़िया। हाँ, तब है। लौंडा कब ले गवा है, आवत होई। तो तारीखिया कब के लिए भैया? तारीखिया भैया, महाराज लिखिन है शायद 30 फरवरी के है। 30 फरवरी? 30 फरवरी के। जनवरी 31 है, मार्च 31, और ये फरवरी तो 28 या 29 का सुना है बाबा। ये 30 फरवरी कहाँ से आएंगे? नहीं महाराज, अरे महाराज कहूँ गलत लिख के दे हैं हो? अरे यार, महाराज पागल। महाराज सही बिचारी है, बढ़िया। हाँ भैया। पत्रा उत्रा सब लिख के दिए हैं, बात मानो। चिट्ठी बना दी ना। हाँ, चिट्ठी लिख के दिए ना, बढ़िया बढ़िया पन्ना लिख के दिए ना। वो तो ना गए दिन तारीख। तो ये शादी गड़बड़े लागत है हमका बाबा। ना, ना। यार, 30 का तो महीना ना होते फरवरी। नहीं भैया, 28 या 29। अरे वो लौंडवा का पठवा रहा है। अरे देखी, अरे बढ़िया, देखी, देखी, परचवा लिखा धरा होई, हम देखे लिए थे। हैं? रुको बात। ले आओ, ले आओ। सठियान है यार। 28 या 29 की तारीख है, 30 तारीख बताए। है बाबा, 28 या 29 का फरवरी होता। यार, कहाँ से हो गया? कटवा नाहीं मिला है, तनिक लौंडवा ती लगावे परी। लौंडवा ती फोन लगई। तनी देखी, आवा। तारीख बता दे तो हम आ जाई भैया। अरे, उल्टा पुल्टा तो कहियो तो कोई प्रॉब्लम कोई प्रॉब्लम नहीं बाबा, बारात तुमका चले का है? हाँ, तो बारात चलो। हम तो भाई बोलेरो में बैठो भाई। हाँ। वाह। अरे, गाड़ी बंधाए हन। हाँ। बाबा टेंशन न लियो। बाबा टेंशन ना, बाबा तो बोलेरो में जी हैं भैया। आओ ये बाबा, देखो। चले जी। घोड़ा बंधाए हन, घोड़ा पर दुल्हा। दादा, तुमका आगे रहा है। दुल्हा वाली मार्शल में तुम बैठो। ठीक, ठीक। ठीक? ए, देखो, घोड़ा बंधाए हन, घोड़ा पे यहाँ और डीजे, और डीजे के साथे दमादवा मनते नहीं है। अच्छा, एक बात बता भैया। दमादवा कहा थे, मौसा हो, अगर पतरिया न रखियो तो हम बराते न जीबे। तब भैया का करी, मजबूरी भैया, यहाँ से तो तुम दूल्हा वाली गाड़ी हमका ले जाओ, वहाँ से दुल्हन ले हो तो हमें उतार फेंक दे हो। अरे नहीं। कोई बात नहीं। तो वहर से को रुकते? ले चलना है भैया, तो अच्छा एक गाड़ी बंधवा लियो, हम बाबा साथ में चले जाइए। वहर से खात हैं, भाग लेत हैं, को रुकते है? तो हमें अच्छी गाड़ी एक दिवा दियो बाबा, हम चले। हाँ, टेंशन न लियो। हाँ, हैं? करो लौंडवा, ते हाले दिन आवा। बुलाओ लौंडवा, बुलाओ, तारीख तो मालूम पड़े। अब चली हमें यार, बहुत टाइम हो गया है। जल्दी लगाओ यार। बस लगाई थे, लगाई। कहाँ नंबर? अरे, ई मोबाइलिया पर लौंडवा लेके आवा रहे हुआँ से, तो वो जाने नहीं पाते। जान नहीं पाते। जात है, घंटिया जात है। बात करो, देखो कहाँ। हेलो, अरे कहाँ मरत है सरऊ, तुम कहाँ चले गए हो? तुमको देखात नहीं है, कार्ड छपवावे आए रहन, हियाँ नाहीं बढ़िया लागे तो दूसरे जगह गए हन। हाँ। तो तुम अभी तक कार्डे छपवावत हो, कितना बड़ा कार्ड होई गवा? अरे तो तुम काहे मरे जात हो? मान तनी डीजे वाले पैसा देख रहा है, बयाना वो का तो देख रहा है, तो अरे डीजे पीजे हियाँ हमारे जे समझ लो रुपया खत्म होइगा तुम्हरे बिहा एक अरे तो कमाए ना रहन, तुम अपने घर से लगावत हो। रुक जा, तुई का हम बताई थे, इतने में चार मेहमान बैठे हैं, उनके सामने तू हमार बेइज्जती करत हो, रुक जा, बताई थे, तनी रुक तो। तू बता। फोन आई थे बहन। अब भाई नहीं है, तू जल्दी आओ, सरे यहाँ आओ, और कई तरीके बरतिया जाई रे? अरे तो कटवा तो निकाल देते तो वही थे हम अब भाई। अरे तो बरतिया कई तारीख के जाई, हम भूल गए हैं, बताइए। अरे तो तू काहे मार मरे जाते बुढ़वा झाट? अरे सारे हमरे मेहमान, हमारे यार दोस्त के साथ बीच में बैठे थे सर, बेइज्जती करो, मार डरबे चुके हम। आओ तू घर का जल्दी आओ, घर का आओ। वही हम तुमका सब बताई थे हम। जल्दी आओ, हाँ जल्दी आओ। ठीक है। आवत है, आवत है। बहुत हमारी इज्जत करत है लौंडा। ये लौंडा हमार बहुत इज्जत करत है। हाँ? करते जब तक शादी नहीं होगी तब तक इज्जत करी है। जहाँ मेहरुआ है तब कायदे से इज्जत करी। भैया, लौंडे से कहेन कार्ड चाहे 50 रुपया की मिले, लेकिन महंगा कार्ड छपायो। नहीं, बढ़िया। ठीक, कार्ड बाबा, आदमी कार्डवई तो देखत है, और का देखत है? हाँ, बर्बाद हो ही जाओ। कार्ड देखत है हम भैया, अब की शादी करबे तो नाव पैदा कर स्टूडियो वाला हमका परेशान किए रहे। अब पतुरिया नहीं बनाया भैया। और बढ़िया कार्डवा, बढ़िया तो छपा है। दमदवा मनते ही नहीं रहे। कैसे मौसा हो, बुढ़ऊ अगर पतुरिया ना रही। तो का बारात ना चाहिए। दिमाग खराब कर देते हमार। कुछ बात नहीं ना रहा है। तब भैया, चाहे चड्डी ना चार रहे। काहे मार परेशान किया? लाओ, अपन काट लो तुम यार, अपन काट लो तुम। ये मार परेशान किया हमका। यह लौंडवा तुम्हारी इज्जत करा था। हाँ, बाबा जय राम। जय राम भैया। देखो बाबा, देखो, ये कहाँ चपक गया है? देखो, बढ़िया है। अरे, क्या उधसवा किया गया रहन? कहाँ छपवाया रहा भैया? आए बाबा, बढ़िया है कि नाई है? बढ़िया कहाँ है? कहाँ छपवाए हो? अरे, ये उधसवा किया छपवाए लाए हैं। यार भैया, तुम बढ़िया चंचल भैया खें गए हुई तो बढ़िया छाप देत और सस्ता, सस्ता छाप। ये हमरे यहाँ बुढ़ऊ जो है पूछत रहे तारीख, देखो तारीख ये लिखा है, नाई लिखा है, यद्दे। बढ़िया, बढ़िया छाप देत। 30 जनवरी लिखा। जाओ, तुम बढ़िया ना छपाई लेके आए हो। पुनः कहाँ तो हमारी बेइज्जती करा। बैठ जाओ। हमारी बेइज्जती करा। बैठ जाओ, जूता उठा नहीं, जूता। चप्पल निकाल, तो बेइज्जती हमार कराए डारे। देख ले बाबा, समझा ले बाबा। समझा ले, समझा ले। बेइज्जती करवा डारे सारा हमार। देखो पहले। तो इससे हम कहे रुपया चाहे जितना लागे, चाहे जितना लागे। बेइज्जती करवा डारे। बैठ जाओ, बैठ जाओ ससुर। अच्छा, इतना रुपया लगाए, बहाए दिए ना हम। 5 बीघा खेतवा तक के गिरे रह दिए। इसे कार्ड छपा गला, कार्ड छपा गला है यो। इनका मार डालो। जाओ, जाओ, अपने आप करो बियाह कहीं लो, जाओ, जाइए भागे, जाइए। ठीक है, सर, एक बार मार डालो। ठीक है? मार डालो। हाँ, हाँ, यार, वार ना करो। हमारा बेटा तो हो जाता है। बेइज्जती करवा रही हमार। ये मजाक कर रहे हैं। कार्ड खराब कर दिए तो अब हम भागे जाइत है। इका चंचल भैया के बाबा कहा थे तो चले जाओ ना, चंचल भैया के तो बढ़िया होलसेल का भी है, उनका कार्ड बढ़िया बना के दे दें, सस्ता पड़ जी। तो छप जी हुआँ बढ़िया। कहाँ कहाँ फंस जाते हो। हाँ, जाओ, जाओ, चंचल भैया। हाँ, बढ़िया, बढ़िया छप जी। हाँ, बढ़िया छप, बाबा। अरे, तो कहूँ गलत कहा था। बताओ भैया, हम इतना रुपया खर्चा करके साधु संत आदमी आपसे गलत बात करिए का? ले फोन ले, फोन करुआ, और ओकर कैंसिल करवाओ। और हम ये खुदे बनवाए के लेके कार्ड। तोरे भरोसे दिमाग ना खराब, क्यों ना भाग जीबे फिर? ओकर कैंसिल करवा। कैंसिल कराए दी। और कैंसिल कर। हाँ, नहीं, नहीं, कैंसिल कर दे भैया, फोन कर दो। फोन के कैंसिल कर, और हम खुदे जीबे बनवा लेबे। दादा, यहाँ बप्पा बहुत गुस्सात है। हाँ। और ऐसा करो कि कार्ड जो है रहाई दो कहा था, और यहाँ जो हम चंचल भैया हुआँ छपवाए लिए हैं। नहीं, नहीं, कार्ड और सही नहीं है। छपवाए लिए हैं और वो सही नहीं है, और हम यहाँ पहले बयाना दे आए रहन एक महीना पहले, और तुम गए वहाँ पूछबो नहीं कियो, छपवाए लियो, तो कैंसिल कर दो का। ठीक है, और वहाँ यहाँ थोक वोक जरूरत हुई तो ले जाओ चंचल भैया हुआँ से।